ससुररिया मा कमाल करे दुल्हा। बड़ी मजा आवत है सरऊ ससुरार मा है। लेकिन का बताई, करनिहा मिल गया हमार सार और ससुर है। अब बताओ, हम गएन अपने मेहरारू के लावे, अब कहते हैं भाई जाबे न करिहैं, त्योहार ही है तो हिंदू में यहाँ 50-100 त्योहार परते, तो कौन कौन त्योहार हम निपटाई इनके बैठ के? होली निपटाई, दिवाली निपटाई, दशहरा निपटाई, गुड़िया निपटाई, का निपटाई आखिर हम नहीं जान पाते हैं। और करो तो वह दिन एक दिन जे हमरे सार हैं, ते गुगवात है, कहते जाओ जाओ देख ले तोहार का औकात है, औकात देखिए हमार। अब कह के झगड़ा चलाएन ससुराल से नहीं, लेकिन कौनो बात नहीं बेटा, मिलिहैं उन्हों ये गोंडा कर तब बताइब उन्हें हम। राखे रहा, आखिर हम बहिन बिटिया कई दिन राख पइहैं, कोई राख पावा कि राखे पाई। चली देखी कौनो काम धाम करी तो बताई ससुराल है बस। भैया, ओ कमलेश भैया, कमलेश भैया। के हो बाबू? अरे भैया, मुँह का मुँह खोया उठ के। भैया नमस्कार, नमस्कार संदीप भैया, का हाल चाल? ठीक है भैया, अपने बताओ। अरे हमरो ठीक है, अब का जौन है तो ठीक है यार। अरे बहुत, का बात है? अरे बात का यार, कोई बड़ी टेंशन होइगा यार। सुने ससुराल गए रहो, झगड़ा वगैरह होइगा? हाँ यार, ससुराल गए ना, झगड़ा होइगा। हमरे सार जे है नहीं, हाँ। ते औकात देखे बात करते, हमार कहते कि तोहार औकात देख ले। हमरे सार और ससुर से नहीं झगड़ा होइगा। अब भैया हमार, अब का बताई तुझसे? का भवा तब? बड़ी बवाल। अब सुने ना यार कि तार सरियो जन सरजिया ही ना, तो गिरा गिरा चढ़ी रही ऊपरा तोहरे। अरे अब तुम्हें का बताई, लेकिन एक बात है। का भा? गिराए हमें कुल ना, हमार सरीवा, हमार सरहजीवा। बहुत कालीन है। तीनों चारों मिला कुल नाय कालीन का हो। हाँ। गिराए के हमरे ऊपर बैठ गई कुल। अब हमें बड़ा मजा आवत रहा है यार। ओहो। अरे हम ई नाई कहते संदीप भैया, हाँ। चाहे चाकू तरबूजा पर गिरे, चाहे तरबूजा चाकू पर गिरे, हाँ। जका कटा कहते यही कटी ना, हमें तो मजा आवत रहा। भाई न है। लेकिन हमार सरवा उल्टा बोलेगा। का कही? उल्टा बोलेगा, कहिस कि ना पठाइब हम अपने बहिन का, हमार सरवा। हाँ। बस हम कहन दो तेरे मेहरारू हमार हुए पठइबो कैसन ना। हाँ। कही जाओ जाओ बड़े तोहरे वाले देखे न है। आओ जाओ, हमें लागत है भैया ना, हाँ, हाँ। कि ये कुछ जानो हमें लोग का चैतू मंगरेउआ समझे बेकार आदमी। तब और का? हाँ? लेकिन ये नहीं जानते। तू ऐसे जाते रहे चैतू मंगरेउआ तो जब यहाँ चला जाते रहे वहाँ जाओ। अरे हमरो पहचान पूरा गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, अकौना, लखनऊ, श्रावस्ती तक है। कोनो मामूली चीज नहीं है। जितना विधायक, विधायक, एमपी, एमएलए, आईपीएस अधिकारी सब हमें चिन्हत है। ओहो। हाँ, लेकिन उन्हें सबका का पता, वो सोचत है कि जानो ऐसे रंगई बुढ़ई कोई हुई है, और चलो इन्हें गरियाई दी, मार दी, फुटकार दी, कुकुर घर भगाई दी। हाँ। अब का करी, अपन ससुराल हुआ, आखिर हम कैसे कहीं कि बेइज्जती हुए, हैं? तू 15 दिन गए रहा ससुररिया में यहाँ, और सुन ना गन्ना ना गोड़त रहे हो, गोड़ाई तब आए हो पूरा। वाह, गन्ना तू कहत हो? हाँ। जैसे गन्ना कटे के सीजन I, हाँ। तैसे हम अपने ससुराल चला जाइत है। अब देख गन्ना कटाई, गैलरी काटी थे, और जब गेहूं के सीजन I, हाँ। गेहूं कटाई को तब्बो पहुंच जाओ। अरे धान बैठावे, धान कटावे तक जाइत है हम अपने यही तो ससुराल। तोहार इज्जत ना होत है वतन को। जब मन कहता जब कुल मार लेत है, जब मन कहता भगाई देत है घर से। कुल कहत है कि 100 पूरी पूरी तब ससुररिया मजूरी, हम कहन हम ससुररिया रह, ओहो। जब हमार मेहररुआ रहती ओका छोड़े के कम मिनट हमें मन नहीं कहता यार का। मेहररुआ के कोई दूसर? ना, अरे यार तू तो जानते हो सारी ससुराल रहते हैं ससुराल में। शरीर तो कितना मजा आवत, तो का बताई थे ना? हाँ। जैसे कहते कि जीजा हो। हाँ। अरे दादा। अरे दादा। जियरा फूल पूरा गुब्बारा हो जाते भैया। और हमरे सरहज ही, हाँ। दो तीन ठो, और सारी ही दो तीन ठो, तो का बताई थे, पहुंच जाई थे, हाँ। तो ये लागत है कि जानो हम स्वर्ग में पहुंच गए, ससुराल नहीं, स्वर्ग में। लेकिन सुने में तार बड़की सीरियस चक्कर वक्कर चलत है। चक्कर वक्कर, वह कुल तो देख देख कुल जरत है। अच्छा। वह कुल देख देख जरत है। हाँ। लेकिन अब का करें, ओकर खुल के नहीं कह पाओ तो क्या अपन इज्जत अपने हाथे उघारे। अच्छा। हाँ, और तब भाई, तब नहीं, तब भाई तू जात हो, मैं 15-15 दिन टिका रहते हो। और बताओ, बढ़िया है सब? और सब बढ़िया है। भैया हो, हम कहते चाहे ससुररिया वाले हमरे हों, हाँ। गिराई मारी, हमें कौन मारी, कोई जाने गवा। घरन कुल बहुत मारिन, पूरा देहिया हमरे कबड्डी खेल गया, यत्तत यत्तत गुलता हमरे देहिया गठिया आना। कहा तो जाने जाते हैं, गाँव भर में हल्ला है। गाँव भर में। हाँ, कि कमलेश प्रेमी मारा गया है ससुरारी में। अरे यार, हम कहते बड़े भाग वाले लोग होत हैं, हाँ। जेकरे ससुराल होत है, हाँ। और जेकरे ससुररिया नहीं, सासे नहीं, सरहज नहीं, ससुर नहीं, हाँ। सार नहीं, तो के मारी उन्हें? मारा तो गेन हमार किस्मत है, जान लो हम बहुत लकी हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और बढ़िया? और सब बढ़िया है। चलो तब चला जाए और गाँव हरे घूमा जाए। और तू ना यार, वहाँ छितरायो ना, ई ना कि तू मारा, तू आपन आदमी रहो तो तुम्हें बताई देना है। ठीक है। हाँ, चलो आओ चली, देखा जाई ससुरारी, मजा तो करबे के, मारा गेन तो मारा गेन, हमें का, कोई जाने के बा, मजा तो हम ही लूटे न, जो मारा गेन तो हम ही मारा गेन, तो मजा के लूटा, हम ही तो लूटे न। अब तुम्हें बताई थे। हाँ। या, एक से एक सारी सराज हमार, वो फुफुआ। रागिन है। अरे, तू का बताई तो ये कि छोड़ के मन हमार नहीं आ रहा। लेकिन अगर हमार सरवा हमें कुकुर के भगाए न दिया, तो हम ना आई। ये दादा, ये दादा। वो कहे कि भाग गयो नहीं तो तू का हचके हचके दिन और रात कह दे भी। ये दादा। चलो आओ चली भैया। चलो, चलो, चलो। हैं, सारवार, ससुराल, बड़ा मजा।